अब बढ़तू जिज्जी है, नहीं कभी नहीं कि जल्दी जल्दी चल चली कहूँ, अब चटकीलिया आई जाई, बस यहीं रह जावा जाई हमरे लोग। हे जिज्जी, हमहू तो गढ़ुआई थन हुआ, बहुत तेज गढ़ू लागत है बोझवा। चलतू नाई जल्दी जल्दी, का सोचे में खड़ी है वो, बाझ है वो दादा। बक, तोरहन डेरात है ओसे, हम हयन नाई चटकिलिया से, कौन डर है? यह डरिया लागत है कि ओकरे खेतवा में से घसिया काट के ले आयन है, मने ओकरे गोरू बछरू नाई है, नु नाई काटत। अब चुप्पे से ले आयन है तो कहूँ ले चला चरवाई दिया, ई बाल के खवाई देवा जाए। अब तू जनावे पे लपटियान है, तब का होई जब जान जाई, अब झगड़ा करी और कुछ नाई। करे ललकी, तोरे इतना डेर धरे बाटे कि झगड़ा करी, झगड़ा करी तो हमहू लोग करा जाए झगड़ा। मने हमरे सबके मुँह नाई बाटे, कहूँ नहीं बाटे मुँह झगड़ा करे खातिर। ए बड़की जिज्जी, तू तो निहाइते है उ दादा, चोरी ऊपर से सीना जोरी, मने डेरियो नाई कौनो चीज के बाटे। चलो जल्दी, सही कहत हई ललका जिज्जी, बाल वाल के खवाई दियो, जान थोड़ी ना पाई। और जब खड़ी रहबू, खड़ी रहबू, कहूँ आई जाई पीछे से तो का होई? हाँ, उहे तो सही कहत हे रे दखिनहिया। अभी चटकिलिया का मालूम कि हमने ओकरे में से घास काट काट ले आइत हन। आज तीसरा बार हुए, आज पकड़ जाबू जानियो, नहीं चल चला जल्दी से घरा। अच्छा, त भतार काटो तीनों जनी, एनही लोग हमार घसिया काट काट लावत ही। मने हमरे दू ठो चौआ चांगर हईन, हम केथुक जाई आने, केकरे खेते में चोरी करे। या भतार काटो तीनों जनी, तीनों जनी भतार काटो हो, घुघुट्टा हो, जुल्फा हो, मोटकी भैंसिया हो, गदहिया हो, तीनों जनी। घसिया तोहरे ई लोगन खरती रखे रहेन है, आए? वहाँ हमरे चार ठो चौआ चांगर पाले हई, तहार दादा माई लाई खवैया तीनों जनी के, हैं? हमरे नाई हईन, हम नाई खवाई, तोहरे ई लोग खवावे जाना थी, नीक नी। ललकी दखिनाही रे, चटकिलिया ऐसे नाई मानी, बोझा पटक, अब ऐसे बतुआई ले तनी कायदे से ही। सही कहू जिज्जी, सही कहू। चला हो ललका जिज्जी, पटको बोझा। किनको डेर नाई है भतार काटो लोगन कहिए। रोज जाथिन घास काट काट ले आवथिन, तीन दाइन होई गए। हम लखते रही हन, देख नाई पाई हन तोरे लोगन के। भतारा काटो लोग। चटकिलिया गरियाए ना, एतनी में इज्जत बाटे, नहीं तोर इज्जतिया उतार लिया भाई अब्बे। गरियाइब रे मोटकी भैंसिया गदहिया, गरियाइब, एक दाइन नाई, हजार दाइन गरियाइब। जब जेकर नुकसान होई ते गरियाई, ऐसा गरियाइब, का कई लिया बे, जौन करे खोई, जौन कई लिहे। खींच लाओ जिज्जी, खींच लाओ, मार लेवा जाए का। उहे झोंटवा पकड़ के खींच लाओ जिज्जी। अरे मोटकी भैंसिया गदहिया, मर जाब, हम मर जाब रे भैंसिया, छोड़ रे गदहिया, रे दादा हो, के बचाओ, गुहार लागो। अभी नहीं छोड़त ही मोटकी भैंसिया गदहिया का, अभी नहीं छोड़त ही मोटकी भैंसिया गदहिया का। ये घुघुट्टाही भतरा काटी, छोड़ रे। छोड़े ना, छोड़े ना, आज ना मार डारो, आज मार डारो, बहुत गरियावत ही, फिर गरियाइबे रे, फिर चटकिलिया भतार काटी, फिर गरियाइबे। बोल, फिर गरियाइबे रे, फिर गरियाइबे। ए नाही जिज्जी, मोटका जिज्जी, अब हमें छोड़ दियो, नाही गरियाइब कहियो, गलती होई गई, माफ कर दो, गलती की माफी मांगी थे।